बहिनी, हफ्तन से ज्यादा होत बाय, धान के बिया लाय खरीद के घरे धरी बाय, लेकिन हमरे घरे के मेहरारू मनसेधू खेत के धारा केहू देखात नाय ना, कि ओका ले जाए खेत गोड़ के खेते में छोड़ दी। इनके सबका में धान के बेरन छोड़े का शौकियर बाय। आ यही बेरनी क ताईं बहिनी, कल हमसे हमरे मोटकी पतोहिया मा, हथिया मा, जौन खाए खाए दुधवान बाय से के चर्बियान बाय, केहू सुनत नाय ना। अब बनवारी मा एक पकड़ कस के कटा झुझुआई गे रही। जब बनवारी करेरे चहेटन, उनके कान पकड़न, तो कहता, "अम्मा हाथ जोड़ती, हाथ जोड़ती, हमें छोड़ दिया, हम सोए उठ के बेरनी खेत बनाई दियब और संझा तक ले जाए बेरन छोड़ दियब।" अब बहिनी सुबेर भई आज 2 घंटा होइगा, 8 बजे के जून होती बाय, दिन का पारे पहुँची आवा बाय, चिर्री से घाम खुलि गा बाय, लेकिन बनवारी का मैं कुछ अता पता नाय ना, कौने कोने है और काव करता है। कुछु ना बहिनिया, हम तो यह कहबे कि हमरे घरे के जेतना मेहरारू मनसेधू गेद के धारा है, सब नंबर 1 के चपराहा होइगा है, नंबर 1 के दुष्ट। इनका छोटे बड़े कोनो लिहाज नाय ना, और इनके काम करे बिल्कुल मन नाय कहत। सब की तहा नंबर 1 है, केवल बैठ के खाए के मिल जाए बस। यही ताईं बहिनी आज हम लाठी लेके बहियान है, जे हमरे सामने पड़ जाए, ओके आज हम मूड़ फोड़ दियब, मारत मारत ओके देह तोड़ दियब, उ चाहे जितना जोर चिल्लाए। आज हमरे मूड़े पे एकदम जान लिया, कपारे पे कोप सवार होइगा बाय। आज बिना हम बेरन छुड़वाए दे मानब ना, हो जाए चाहे जवन। अरे हो, देखा मोटकी दखिनही का, एनन तो कूलर चलाए, मुँह बाए, नकुना फैलाए, घर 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 सोवतिया है। एनन का तो कोनो टेंशन ही ना है ना। रुका भतार काटो मटकाओ, हम तोहरे मुहन में लाठी डारी थी, जौन तू हाथ भर के मुँह फैलावती हा। मोटकी, अरे ए मोटकी। एका देखा भतार काटी का, हम मोटकी मोटकी गोहरावत हई, ती और तेज घर्राटा लेती ब्याय। मोटकी, अरे मोटकी। हम जतने जोर लगा लगा गोहरावत हई मोटकी मोटकी, ई ओतने तेज घर्राटा लेती ब्याय, यानी कि गहरी नींद में चली गई ब्याय। कूलर के हवा पाए दोनों जनी एकदम मगन हो गया है। रहा भतार काटो, हम कूलरवे उठा ले जात हई, तो देखी दोनों जनी नकुना फैला के मुँह बाय कैसे सोवत हिउ। बहुत ठंडी हवा आवती बा, एकदम कूल कूल। तबे तो दखिनाही मोटकी अँखिए ना खोलती हैं। अब लई चलत हई कूलर हम अपने खटिया के लगे लगाउब, इनके दोनों जनी यही गर्मी में चुरे। बहुत वजन कूलर बाय, उठते नाई ना। जानो मोटकी पूरा फुल पनिया भर दे बाय का। उठिगा बहिनी उठिगा, बहुत वजन कूलर बाय। अब लई चलत हई एका हम अपने खटिया के लगे लगाउब, इनके दोनों जनी भतार काटो यही गर्मी में चुरे। अब नकुना फैलाए फैलाए मुँह बाय बाय सोवे, बहुत मजा लिही। कूलरन के तो हवा खाए खाए दोनों जनी बौराई गए हैं। बहुत जोर गर्मी बाय बहिनी, बहुत जोर गर्मी बाय, एकदम भारी बुतात बाय। कोठरिया में पंखवा चलाए के खिड़की दरवाजा खोल के सोई रहेन, तब और हाई सिनाए भय, निकर के भगइन कपरा। बड़की जिज्जी दखिनहा बहिनी अगनम बिछाए के बढ़िया कूलर लगाए के घर्राटा लेती हैं। अब चलते इन्हीं बगल बिछाए के हमहू सोउब। अरे हो देखा, हियाँ तो कूलरवे ना आए ना। दखिनहा बहिनी, अरे दखिनहा बहिनी। दखिनहा बहिनी, अरे दखिनहा बहिनी। के आय बहिनी, के आय? एतना जोर कनौन चिल्लान? दखिनहा बहिनी, हम होई ललका। का ललका बहिनी, कौने जनम के दुश्मनी तू साधती हा? एतना जोर कानन चिल्लानी हमरे, कनवा के पर्दवा फाड़ देवइया हा का? दखिनहा बहिनी, हम तोरे काने के पर्दा ना फरवैया हई, हमें ओसे का मिले? ई बतावा कुलरवा का होइगा? कुलरवा? ललका बहिनी, कुलरवा का होइगा? वह तो हम तुमसे पूछत है दखिनहा बहिनी। बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। का बा दखिनहा बहिनी, नरक के यहाँ सोवे ना देती यहाँ, इतनी बढ़िया नींद लाग जाए। नींद बाद में लगाऊ बड़की जिज्जी, पहिले ई बतावा कुलरवा का होइगा? कुलरवा का होइगा? हाँ बड़की जिज्जी, कुलरवा का होइगा? आखिर ओका के उठाए लइगा? मुड़वरिये तो लगा के सोवा गा रहा। अब दखिनहा बहिनी, हमें का पता कुलरवा के उठाए लइगा? हमहू तो तोरे बगलिए सोवत रहेन है। आ एतना चोर होइगा है गाँव में कि अंगना में से कूलर उठा ले जाए। ई तो घोर कलयुग लाग गा बाय। बड़की जिज्जी, हमें अपने बुढ़िया के ऊपर शक होत बाय। काहे हमहू तू जो खटिया पे सोवत रहेन है, तो यही की लाठी लेके गए है और दो चार आखर केहू गोहरबो किहिसी, हमें इतना याद बाय। आ चला चला दखिनहा बहिनी, देखी तो कहूँ बुढ़िया ही कुलरवा उठाए ले जाए के अपने मुड़वरिया लगा के ना सोत ब्याय। वो बहुत चपरही बुढ़िया बाय, ओका कुछ कहा ना जा सकत, वो आँखी में से काजर चुराए लियत है। तुरंत चला बड़की जिज्जी, नहीं तू बुढ़िया कुलरो बेच सकत है, ओके कोनो भरोसा ना है ना। शिमला का हवा आवत ब्याय। यह देखा बड़की जिज्जी, यह देखा, हमार शक एकदम सही भा। बूढ़े माई अपने सबके कूलर चोरा के लेके आए हैं और तख्ता पे बिना बिछाए, मुंह फैलाए, घर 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 जाके अपना बजा के सोवतिया है। बड़की जिज्जी, बूढ़ा टेंगरिया पकड़ के घिर्रा के ले चल के गड़हिया में कह दी का, ये दिन पर दिन चपराइन हो चली जाती है। ललका बहिनी, तू बूढ़ा टेंगरी ना पकड़ा, तनी बगलिया तो दोनों जनी, आज हमें इनके ऊपर चढ़ के दूमे दिया। करिए रे दूम दी तो इनके आज लीद पोटा बहरिया जाए, इनके जतनी खेती बा सब खिसिया जाए। ये हमार कूलर चुरा के लेके आया है। का रे मोटकी, केस्ते हमरे ऊपरा चढ़ी है? अरे माई रे, कन्हैया टूट गए। बताई बूढ़ा का करे तोहरे ऊपरा चढ़ी है? हमार जीव अंग्रेजत बाय, हमार प्राण निकरे वाला बाय, मोटका हमें छोड़ दिया। हमही तोहे कैसे छोड़ दी बूढ़ा, हमही तो कुल कसरिया बाकिन बाय। ललका दखिनहा बहिनी, अब तोहू लपटिया। अरे माई रे, अरे बपई रे, कवन है हमार बुलबुलिया नोचत बाय? अरे कवन है हमरे भोकालिया मुंह के मुंह का मारत बाय? तीनों महारानी तोरे हाथ जोड़त हई, हमें छोड़ दिया। आज के बाद हम तोरे तीनों जनी कुछो न कहबे, आपन कुल खतौनी तोरे तीनों जनी नाव लिख दियबे, हमें छोड़ दिया। बूढ़ा माई तो बहुत जोर गंधुआई। बड़की जिज्जी, ललका बहिनी, अब इनका छोड़ दिया।